नहीं, नहीं, तू बताइ दे फिर। मेहरारू से रोज मार खाते हैं? हाँ, मार तो खाई। हाँ, तो ऐसे उन्हों को हम बताए, लेकिन हम बड़े ताजुब में हैं, इतनी देर से सोचत ये ही कि ओके 1 घंटा बाद मौत क्या है? हाँ। लेकिन उ कैसे नीमी के पेड़े पे जाए और कैसे नीमी के पेड़े पे ओकर बिचखुपरी काटे, तो कैसे ओकर यमराज लग गई? हैं? ना भैया, मजाक करे इनसे तनी के। मजाक करे साले, केहू जिंदगी से मजाक कर दे। जल्दी जल्दी कोयर चलाइ दी और ले आके सबनों को बांध दी और जाई। आज तो पार्टी में मजा आई। चलो। का बा हंसत है भिखारी? आय? बता, हमार शकल तोका जोकर लागत है? आय? नहीं भैया, वो भी ना हंसत। तो के तभी ना हंसत है। साले फटा पुरान अपना पहिने आ और हमका देख के हंसत है? आय? अरे वो भी ना हंसत है भैया। तो के तभी ना हंसत है? वह हम सोचत ही तोसी का भीख मांगी, सिर्फ तोहार जिंदगी 1 घंटा के बची है बस। का कहे, 1 घंटा के बची है? अरे राम रे, अब का होए? बतावा ले। No, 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 अरे no। झूठ बोल रहे। नहीं भैया, कोनो कोनो भिखारी है एकदम सही सही ज्ञानी होत है। का पता ई सरवा सही बोलत होए। अब का करी भाई? अरे देवा, अब का होए? ये गड़बड़ है बाबा। अरे सूरज भैया, सूरज भैया। अबे साले, का होइ के जौन इतना तेज ठेलता है आई? गजब भैया यार, भैया अबे हम मरे ना चाहते हैं। साले मरे ना चाहता, तो बताई ते कहता, उल्टा सीधा बात काहे करता बे? अरे यार भैया, उल्टा सीधा बात ना करते। हम भैंसिया खौदो, हम कोयर चलावत रहे, एक ठे भिखारी जात रहा। हाँ। वो हमका देख के कहिस, "तू 1 घंटा के मेहमान आ बस।" साला भिखारी है कि तांत्रिक यार, तू तो वैसे बात करता। नहीं भैया, ये बताए चला गवा यार, और कुछ दूर बाद देखे देखाबो ना हुआ। हमका लागत अब बचब ना यार भैया, हमार का हो? सबसे बड़ी दिक्कत ये है, हमार फोन हमार गर्लफ्रेंड के संभाले। अरे शांत रहता है यार। अच्छा ही बतावा। हाँ। कतहूँ यमराज तो ना भिखारी के रूप में आई तोका संकेत दे? अब पता ना भैया, तेरा हम का बताई यार भाई। अरे राम रे, हमार गाड़ी के संभाले। तू टेंशन ना ले यार, तू टेंशन ना ले, हम ही यार, हम ही ना, तोहार गाड़ी संभार देब, गर्लफ्रेंड संभार देब, सब संभार देब। साले हमका के संभारे? जुगाड़ हमरे लगे। का? चला, चला, तोका ऐसा जगह रख दे, मतलब बैठा देते ही ना हुआ, तोका कुछ होबे ही नहीं करे। सही में भैया? हाँ यार, तू चला भाई, आवा। ये तो तै बैठा रहे बे। आज देखी तो यमराज के भैंसा कैसे तोका लइके जात है। सही में भैया, कुछ ना होए हमका? अरे कुछ ना होए बे, तै बैठा रहो बस। अच्छा ही बताओ। हाँ? भिखरिया कौनी मुँह गवा है, ओसे जाए के पूछी ना सारे, नहीं कि तू हड़बड़ाए कैसन मर जाबे। अरे नहीं यार भैया, ये पूरब कइती गवा है। अच्छा, पूरब कइती है। हाँ। अच्छा, एक बात बतावा। हाँ। का कहिस तोसी? ये कहिस भैया, जौन आटे 1 घंटा में तू मर जाबे। अच्छा, 1 घंटा टाइम दे यार। हाँ। तू उतरे जिन 1 घंटा बाद, चाहे जवन होइ जाए, पेशाब लागे, ऊपरे से कइ ले। भैया, भूख लागे तो? अबे साले, भूख लागे, लकड़ी खाइ ले, हाँ? मैं तोहार जान पड़ी, मतलब, चली जात या भूखानी बात। का तो भैया, ऐसे कुछ ना हो, जौन आटे पार्ले बिस्कुट ले आके दे देता, दो चार ठे, एक बोतल पानी खात पियत परा रही। अब फालतू बोले ना, ना भाई, मारा भी गिरा देबे भाई, निपुरिन जाबे सही। नहीं भैया। अब बैठा रह, चाहे जौन हो जा, हम पता करके आवत है। ठीक है। हे भगवान, अब के बचाई ले, अब कुछ न करब ऐसे काम। का बताई? वह बच्चा, काकी माई के वहाँ घरा? का बटे सोत रहे, हमारा नींद खराब कर द्या। अरे बिटिया, हम कहे कुछ भीख उख दे द्या, भिखारी है हम। कुछ हुआ है ना? अरे ऐसने कहा क्या है बिटिया? जब कुछ है ही ना, का करी, सब कुछ खतम होइ गवा मैं घर में। अरे दुआरे से भिखारी लौटाओ, बहुत बड़ा पाप होत है। कुछ पुण्य कइ ल्या, तोका बहुत अच्छा आदमी मिले, शादी बियाह होए। अच्छा ठीक है, रुका, पैसा रखी, बुलावत ही। हाँ, पैसे लेता हुआ रखे हैं, पैसे से अच्छा का है? ला 500। ठीक है बच्ची, जान ला, का बहुत लंबी उम्र होए। 100 रुपया ले ला, 400 दे दल की। अरे तो बच्ची खुल्ला दे दे हो तू। खुल्ला ना तबे तो हमका छुट्टो चाहिए, 400 दे दे। चलो ठीक है। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। ठीक है, जा। कहो, हे, हे, तू ही ना हमरे दोस्त का कहा कि जौन 1 घंटा के बाद मर जाबे। हाँ, मैं कहे, का बा? अरे तो यार, हम कहते ऐसे तू कैसे बता देबा यार, कौन तांत्रिक है तू जो ना तो बता दे, हमरे दोस्त का मर गए हूँ। अरे हम इतना बड़ा ज्ञानी है ना, हाँ। तू बता सकता है माथा देख के का कैसे है तू। नहीं, हम का जिन बतावा, समझता है कि नहीं? नहीं कहा, सुन ले, बताए दी। नहीं, नहीं, तू बताए दे फिर। मेहरारू रोज मार खाते? हाँ, मार तो खाई। हाँ, तो ऐसे कोनहु के हम बताए, लेकिन हम बड़े ताजुब में है, इतनी देर से सोचत ये ही हाँ। कि ओके 1 घंटा बाद मौत क्या है? हाँ। लेकिन उ कैसे नीमी के पेड़े पे जाए और कैसे नीमी के पेड़े पे ओकर बिचखोपड़ी काटे, तो कैसे ओकर यमराज लग गई। ई हम दिमाग में चल ना पावत है। अरे बाबा, निमिया के पेड़वा हमहिन ओका चढ़ाए ही। ठीक है, अच्छा हो गए, भला क्या दोस्ती जा। अरे भला का करे, तू तो मारा यार, सब चौपट कर दिया। No, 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 no. चल रे बच्चे। ए विकास, तू तो ये बैठ के बस ये गेम खेला बस। हमका देख, हम 400 रुपये घर में बैठ के कमा ली। कैसे? भिखारी आ रहन, वही से हो कैसे? ओसे कैसे कमा लो भिखारी? ओका उल्लू बनाए, 500 के नोट नकली दे दीन, नकली दे के 400 असली ले लीन। सही। तो हम 200 हमका दा जो ना है। ये 400 है, देख, तोका देखावे ला ही बस, तोका देबो ना। 200 दे देना, हम भिखारी के बताऊ देबे। जा बता दे, कहाँ हेरबा भिखारी का? ये गाँव में होए अपने, और कहाँ गए होए? जा बता दे, कौनो ना, हम ये तोका देखावे ला ही, बताओ, चला, इनका दे ला ही सोचत हाँ, इतनी बड़ी पागल है। 200 दे जाबे, मौका नहीं बता दे, सब चला जाए। क्यों उल्लू बनाई तो इनका दे बिना इनके सुन ले लाई। बे साले उतर जाओ, उतर जाओ नीचे जल्दी आओ बे। का भावना मारा? अबे साले नहीं के यही तोहार मौतिया लिखी है। का मतलब? अरे वो बताइस कि नीमी के पेड़े बिचखोपड़ी चढ़े। उतर जल्दी। हम तो कहत ही कतो चल। अबे यार, तनी ढंग से काम कर। हम कहत ही चल कतो मून दी तोका। फालतू ना बोला, बता देत ही। का भैया, भिखारी के देखे कौन? कहो, तू कुछ बताइस का उ साला? नाही यार, हमको कुछ बताई ना, हमार बहिनिया जो है। हाँ। ओका 500 रुपये नकली दे के असली 400 लाई लिस ना। कहो, कहो, बताओ। जब उ साला 500 के नकली नोट ना पहचान पाइस, तो कैसे तोहार भविष्य बताए दी? सही कहा था यार, एके मतलब साला हमका टोपी पहनावत रहा ना। एक काम कर, चल के हेर तो बताइए। कौन लो भैया? अरे देखे हमहू ना यार। बतावा ले, हम जौन आटे 40-45 मिनट से बैठा ही, एक कैती पिराए लाग। अबे तो पिराए लाग तो हमका का पता, हमका सही है, अभी बता दे ससुर, यही पे बिचखोपड़ी चढ़ के काटे तब मरी है। चल ढूंढी बताई। तो तू जौन आटे चढ़ाए दे, हेपा बतावता। अब कतो जौन नीचे बैठा है होते। अरे यार, हम कहते नीचे बैठा है, तुम्हारा नीचे काट लेता है तो। कुछ ना, साला ढोंगी रहने, एका मतलब हमका डरवा दीस, बतावा ना हमरे खाना हजम होए ना पानी, और हम सोचत रहे अब कैसे दुनिया देख पाऊ मरे के बाद। अबे साले, त दुनिया देखबे, सब कुछ देखबे, पहले भिखारी के देख कहाँ गवा। तो मिल जाएंगे तो मार। ये वहाँ मालकिन। भगवान तोहार भला करे, केउ है? ए, फाट परे आई के। का बा बेटा? अरे भगवान तोहार भला करे, तोहरे आदमी जान ला सरकारी नौकरी लाग जाए। रहा तो तू आशीर्वाद दे का, ठीक बा? हमका पता बा तो कुछ लेक बा ना, यही बिना इतनी लंबी लंबी आशीर्वाद देत बाट्या। लेक ना ना बच्ची, हम बहुत बड़ा जान ला जानकार है। केथक जानकार बाटे, बाटे तो एकदम भिखारी। अरे तो भिखारी तो हमारा जान ला खानदानी पेशा है ना। हाँ, ते तू एक आदम बहुत बड़ा ज्ञानी है, ठीक बा? अंत में करत कबाड़िया। अरे तोका का बताई बच्ची, अच्छा आपका आदमी कमात ही ना? कमात होतन तो काहे हम, काहे ऐसन बोलबे करी, बतावा? अरे बच्ची परेशान जिन हो, बाबा हमका लायक भिक्षा दे तू, तो आदमी जान ला सरकारी नौकरी लग। अरे। Oh no! बच्ची थोड़ा जल्दी आओ। Oh no! ना लिया। का देखत बेटा चाउर यार? बच्ची हम अच्छत ना मांगे कि एका देख के तो हम भविष्य बताओ। अरे जकरा जो रहे हुए तो दे। बहुत आगे जाऊ बच्ची, तू बहुत आगे। तो हइये आगे जाबे करब का हुआ। चला लाई लेत ही। का 36 ना होगा देखत बाटे। यार। हाँ यार, पता ना चलता साला, मिल जाए त मारत मारत आज ओकर हाथ गोड़ तोड़ दो। बतावा ले, हमका साला पेड़े पे चढ़ा के बैठाए रहन इतना देर ले। ये जान ले भाई, अबे तक हमार सांस फूलत ही है। अगर देखा, हाँ। चल आगे देखी तो। अरे यार, हमू ना गा होए तो। अरे तो फिर कौनी में गा होए यार, का हमका पता है का? यार, ये रास्ता तो गाँव गया है। हाँ। गाँव तो जाए ना साहब। हाँ। चला ही कैसी देखी तो बताई। ए, वो जाता है। ये ए, रुक बे, रुक। अबे, साले नहीं के। का बा भैया? का जौन है, सब फ्रॉडगिरी करता है हियाँ। फ्रॉडगिरी? साले हमका क्या 1 घंटा समझ जाते? अरे भैया, हाँ? बड़ा बड़ा भविष्यवाणी हो गया रे तै। हैं? हैं? ना भैया, मजाक करे इनसे तनी के। मजाक? मजाक करे साले, केहू जिंदगी से मजाक कर दे, जिंदगी से। मारा जिन भैया। बस कर बे, बस कर। तू ऐसे का बा भैया? ई बिना मजाक कर लीन तनी, तू कहत ना मारत है। नहीं, तू हमका देख के हंसबे का? हमार सकल ये जोकरे से मिलत रही है यहाँ से, हाँ? नहीं, हंसे बिना ना। हाँ। कि जानत हो, हर लौंडा, हर आदमी कमात धमात है, तोहका देखे हरदम सानी चलावत रहा, ए बिना हमरे हंसी आई के। नहीं, साले हम घरेलू काम ना करिए। मार ना। मारा जिन भैया, कहत तोका, जौन हम कमान ही 500 रुपया तोका दे दी, दू जने खर्चा बर्चा ले, हमका छोड़ दे। हाँ, चल। हाँ, निकाल, निकाल, जल्दी निकाल। साले बतावा, ये केहू जिंदगी के साथ है मजाक करिए? बतावा, साले ना हमरे पानी हजम हो ना खाना। हम चलते हैं। साले ने ये अरे, का भाई? के नकली नोट देता है? हाँ? नकली ना है भैया। अरे ये झूठ बोलता है, ससुर नाती नकली नोट याटा, हमका देता है तू एक ले। नहीं भैया, एक ही लड़की हमका दीस ना, तब मोका 400 रुपया लौटाए, 100 रुपया हमका खुशी से दीस है। पागल है का एकदम, साले एकदम हाँ अनपढ़ गंवार है। ये का लिखा है? भारतीय मनोरंजन बैंक। साले हमरे तोरे साथ मजाक करता, फिर मजाक कर, फिर मजाक। जब पढ़े लिखे होइत तो का करे, हम भिखिए मांगित, पढ़े ना ही ना, सिर्फ चीन्ही सकेल बस नोट। अच्छा चल ठीक है, जा देखा, पकड़, दोबारा हियाँ देखाए ना पड़े। अरे मारत मारत हाथ गोड़ तोड़ दो, अगर इस तरह मजाक आइंदा के साथे करे तू। न करब। भिखारी राम। चल निकल। जा निकल। उमर के लिहाज कर तोका छोड़ दिन, अबे कमे मारे। नहीं हमारे हाथ जहाँ गिरत ना, हुआँ 2 फुट गढ़ा हो जा। चला।